लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ए गुड्डू भैया। आओ। तनी मैकडॉनल्ड का आधा देता। आधा दे? हाँ, हाँ। कहो यार, ई कुल उतारे आई होता। अरे यार मर्दबा, तोहे देह से मतलब बा है कि तू हमें उतारे चढ़ावे देखबा, हाँ? अच्छा ला, अरे पैसो दा। कितना भा? अरे 310। 310? और कौनो महंगी होए तो दा। क्या बात है सर। मर्दबा आज हम दुल्हा है, फुल फॉर्म में है, विदाई पाए है चपक के। ब्लांडर दा। लिया। 450 रुपये। अरे मर्दबा और महंगी दा। ब्लैक डॉग दे भैया ता। हल्के में लेत है, हाँ? मर्दबा जिंदगी में एक बार दुल्हा बना है, यो हल्के में लेत है। 540। रुको जरा। और महंगी दा। अरे साले लेके जाबक जिंदगी पियत हा पाउच, यहाँ 840, 840 बतावत हा तू। अच्छा। अरे यार गुड्डू भैया, देबक नहीं महंगा, दुल्हा है समझक नहीं, आज हमसे हल्के में बात करे। ला 869 ला, 1800। 1800? हाँ। दे यार। ए, पेमेंट पहले। अरे दे देत है अरे यार। पेमेंट पहले, दुल्हा होबा त अपने घरे क होबा, पेमेंट। अच्छा। अरे यार भैया दे दे, पैसवा दे दे, जाना पैसा रहा। ठीक है। हमार सड़ुआइनिया जूता चोराइन ना, 10,000 रुपया ले लेन जबरदस्ती, नहीं तो हम तोहे दे दे। एकर पैसा ना तोहरे? अरे यार, वहाँ जाते ही मेहररुआ पेटी सेटी झारा वो वहाँ लेके आओ, सजवा दे दे यार। पैसा पहले दे ना, नान जूता चोराए यहीं साले, वहाँ हम जूता जूता मारब तोहका। अरे यार भैया, पहले देखी तो कितना प्रिंट बा। ला देख ले। अभी मजा आएगा ना भिड़ू। आ मर्दवा नहीं ते, ई दरुइया, ई दरुइया गोवा, बम्बई, दिल्ली, कलकत्ता में भाई साहब ना 350 रुपया के मिलत है जाना। अरे यहीं बैठा, यहीं के रेट दे। हाँ देत है भैया, काहे गुस्सात है यार? ला जल्दी। और अभी तो रुको। हाँ रुका, निकालत है ना। निकाल रहा। क्लाइमैक्स अभी बाकी। देत है भाई, थोड़ा समय रख। बा का रे? अरे बा यार, मजाक ले ले, दुल्हा है दुल्हा, गुड्डू भैया हल्के में नहीं ले। दुल्हा हा साले, तो अपने घरे का, हमार पहले पेमेंट दे। अरे सरवा, ई तो दरुइया लेके भग, रुक रे दुल्हा साले, रुक जा।